बहिनी। दीदी। का हो? अब तुम्हें बोलाए ना तब चली आऊ तू। अरे बहिनी, अब ये ताना मारबू का? ते और का, बिना बोलाए चली अइबू, ताना न मारे, के बिना बोलाए आवत है? अब तोहार एनिवर्सरी रहा, हम के चली ने, बाद में सब कहिहैं कि अरे ओंकर देवरनिया आई ने आई। तोरे मुँह ना करिखा लागत, हमरे थोड़ो लागत। अरे हमरे मुँह करिखा जिन डरा, तू जबरदस्ती चली आऊ खाए के नाते और बतावा तो। कहा तो लौट जाई। अब लौट के जाबू, अब लई आई हो, चलो दे वो खाओ। एक गिफ्ट वाला ले तब जाए, एका ले ले। हाँ, गिफ्ट दे तब जाऊ। एका दे दे। जैसे तू हो, वैसे तोहार बिटिया बाटे। कैसे बिटिया बाटे, महतारी हम भैया ना रहे, लेकिन हम क्या लोग आई ना, हम ना, मैं ताना न मार चला, अब जा, आइन के हऊ। हाँ, तो का? चला ठीक, पानी चला, पानी नहीं पी जा। तो धर पानी ना बैठे। घरे, घरे चली। अरे, पानी वानी दीदी पी ले, चला बैठ, पानी पी ले। हमार जेठान में जैसे बोलत हैं, का कहे? अरे, जाए तो गुस्सा नहीं, जो देर का ही। गिफ्ट वाला ही ना चला आवत। हाँ, चला, पानी पी ले। पानी पी के चली जा, हाँ, अब आजकल इतना गर्मी है, लई आओ, तो ऐसा नहीं कि आई, जब कहाँ लई आओ, तो लालच तो बड़ी। चला, पानी पी, वो लालच, ये बस कहा तो बस ना पानी पी। और का, हमें नहीं लिया का? ना, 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 जाओ, तो चाय कर दे। अच्छा, चला, माँ, आवत है, नहीं आवत, तो कुछ बतिया भाई। मतलब, ले, पानी पी चल जाओ। आओ बहिनी, चलो बताई तुम्हें दिखाई। का बताओ, हमरे जेठानी बा। आओ बहिनी, बताई। का भा बहिनी? अरे बहिनी, जो हमारे सास ससुर एनिवर्सरी है, बोला ना रही का तोहका? नाहीं, ओकर देवरान भले है ना दीदी, हमका बोलौती ना। अच्छा, तब ऐसे बोलते ही रही तो, तब हम सोचत रहे, लखड़ी एक लखड़ी बतावा, लखड़ी से आई दुआरे मने दाना पानी पूछत ना, एक ताना भी ना मारत रहे। अब हम एक आदमी को सर पे पल्लू ना ले ली, अब हम पहले से ना लिए, तब का हुई? बाद में हमरे किहाँ कुछ और बड़ी मार बेइज्जती होए करे, उनका देवराने से झूठा फोड़ के चलत ही। तब ये कुछ समझ के ना हम आवइये ना रहे, फिर हम कहे चली ना, कितना ना बोलाए, छोटवा रहे, नहीं बाद में कहीं टाइम ना आए। हाँ, बहुत अच्छा, तू चला, तू अपन फर्ज निभाए दो, एकरे बाद सोची जौन सोचे के होए। वो बड़वा रहे ना, उनका सब ज्यादा सुनत है, हमार तो सुनत नाहीं। अब उनके बराबरी हम थोड़ू चल पाए। सही है, लेकिन आपन फर्ज अदा कर दू, आए गए उनके दुआरे, उनका गिफ्ट दे दू, आशीर्वाद ले लू, बहुत नीक काम कर दू। का करी बहिनी, बहुत परेशान रही, हमका केहू घरा मानत उनत ना है। केहू कहीं तो ना कर देवरनिया आई ना रही। बड़ी मेहरारू आए हुई हैं। बहुत ढेर सब, बहुत भीड़ है, बहुत भारी भीड़ लागल। लेकिन वो भीड़ में हमारी इज्जत थोड़ू ना है। चला, काहे के ना, हमसे बाटी सब जनी है, बहुत मेहरारू से मिली। चला, ठीक बा। घरा ई कत्तो बा, देखात ना बाटे। गाड़ी उड़ी खड़े बा, ई कत्तो बा का? यही बगलिया दू जनी खड़ी हईन, पूछी त अंकिता बैठी हईन। ओ ए दीदी। हाँ बहिनी। बंदलू दुबे के स्टूडियो कहाँ बाटे? आज उनका एनिवर्सरी है ना? हाँ, बा त वही अगवा बा। आज टंकी घामे मरसाई, टंकी पानी नहीं पिया दे तू हो। अरे बहिनी। पनिया पिया दे तू, घाम लागत बा। केतना दूर बा? बहिनी, जेकरे किहाँ आई हो जा, तोहई पानी मीठा दे, पीऊ, खाऊ, रहू, तब जाऊ। अइसन बोलत हो बहिनी, तोहई ना बोला, हम क्या ही बगले। अरे बहिनी, अब तोहई का बताई, हम तो सब देवरान है, यही कहो। अब तू बतावा, उनका ना जानत हो। मतलब देवरान जेठान में ऐसे बा का? केकरे घरे तोहई बोला है ये बहिनी ने? हाँ, हमें बुलाए, हम गए रहे, आए हैं, बैठे, रख के दीदी से के मिल रहे हैं। पहुँचाई दे तू, कहाँ बात है? चला। ऐसे, ऐसे चली जाए, कुल गाड़ी लाइन लगी, वैसे जा। गाड़ी देख के हम रुके, हम कहते पूछ ले, ताकि हाँ, और ना चली जाए, का लागत हो उनका? टेंट वेंट लगा लागत हो? हम उनका सहेली है। बंधक सहेली हो? हाँ। कुछ बतावा जी, ना जाई तभी। अब बहिनी का कहना, हम फुसफुसात है। कुछ कहे नहीं बहिनी। अच्छा चला, हम वहीं चलते जानू। ठीक है, बोला ना, तो कैसे जाबू? एके खाली सुनावत हूँ मैं। नहीं बहिनी, ऐसे कौनो बात नहीं ना, आवा चली। हम आऊ चलते, बस बैग वैग लिए ही बैठी रहे। तू तो कहा तू हमें बोलैले ना। वंदना बहुत सही है, बहुत अच्छी मेहरारू है, स्टूडियो तब का बहिनी तू आई कर, तो का तू हमें ना अरे भाई, हम सुबह आए हैं। उनकर बड़ा नाम बाटे, तू जनबू ना। हमार सगे देवरान जेठान ही बहुत अच्छी है, हम उनकर देवरान अच्छी हैं, तब हम वो आए नहीं, तो आई ना, सबकर बोल भाषा अलग होत है ना। और का बहिनी, चला तो सबका मदद करत ही दीदी, बहुत अच्छी है। तब हम वो आए बहिनी, बहुत दूर से आते नहीं, तो आई ना, देखा सब घाम में मरत की अरे आवत है। बहिनी, बड़ी मेहरारू। बहिनी, चला, पहुँचाई जाई तो। अब ये माऊ जल्दी पहुँचाई जाई। चला, पहुँचाई बहिनी, पनियो ना पियाओ तो हाँ, चला, आवा। चला। कहा के यही ना, उनका सहेली यही, बहुत सोच समझ के बोलो, नहीं तो हर हाँ, और सजाई चुगली कइ देई। हाँ, दीदी, सही बात है। हाँ, आवा चली हम सब। कहीं नहीं बैठ के बतिया, बैठ के बुराई बतिया। वंदना तो देखबे करी है। और आवा चली। चला बहिनी, पचाई चली, चली बाहर आवा। आए नाही दीदी, आराम से करते हैं। आँखिया में देहली कजरवा हो, अरे कजरवा हो, देवरा मारेला नजरिया। आँखिया में देहली कजरवा हो, अरे कजरवा हो, देवरा मारेला नजरिया। मारेला नजरिया, देवरा मारेला नजरिया, मारेला नजरिया, देवरा मारेला नजरिया। आँखिया में देहली कजरवा हो, अरे कजरवा हो, देवरा मारेला नजरिया। आँखिया में देहली कजरवा हो, कजरवा हो, देवरा मारेला नजरिया। अगले निहारे देवरा बगले निहारे, अगले निहारे देवरा बगले निहारे, हमका बोलावै से जरिया हो, अरे से जरिया हो, देवरा मारेला नजरिया। हमका बोलावै से जरिया हो, अरे से जरिया हो, देवरा मारेला नजरिया। ए लिखी लिखी चिट्ठिया हम सैया जी के भेजली, लिखी लिखी चिट्ठिया हम सैया जी के भेजली। जल्दी पकड़ला रेल गाड़िया हो, रेल गाड़िया हो, देवरा मारेला नजरिया। जल्दी पकड़ला रेल गाड़िया हो, रेल गाड़िया हो, देवरा मारेला नजरिया। मारेला नजरिया, देवरा मारेला नजरिया। जल्दी पकड़िला रेल गाड़िया हो, रेल गाड़िया हो, देवरा मारेला नजरिया। जल्दी पकड़िला रेल गाड़िया हो, रेल गाड़िया हो, देवरा मारेला नजरिया। पनिया भरान गइले, उहाँ गइले देवरा। पनिया भरान गइले, उहाँ गइले देवरा। फोरेला हमारी गगरिया हो, अरे गगरिया हो, देवरा मारेला नजरिया। फोरेला हमारी गगरिया हो, अरे गगरिया हो, देवरा मारेला नजरिया। जल्दी पकड़िला रेल गाड़िया हो, रेल गाड़िया हो, देवरा मारेला नजरिया। तो हमारे दर्शकों, हमारा गीत कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताना। प्रांजल पांडे के चैनल को भी सपोर्ट करना। बहुत अच्छा गीत सुनाई, बहुत अच्छा लगा। Thank you भाभी जी, thank you, बहुत बहुत धन्यवाद आपको तहे दिल से। हमारी भाभी बहुत अच्छा कॉमेडी बनाती हैं, बहुत अच्छा लगता है हमें। बहुत जल्दी हमारे बहुत बहुत धन्यवाद, बिल्कुल आएंगे भाभी जी। देखिए, यहाँ पे एक अच्छा छुन्नर बा। हमार भौजी। कैसन बा? इतनी क्यूट है ना, इतनी हैंडसम है ना। छछुन्नर। छछुन्नर। बोली ना। करे भौजी, हमके छछुन्नर कही है। आओ का करबू? अरे माँ भौजी जी, काहे बनी कैमरा चलाइले? कैमरा लगाई देन, कैमरा चलाए नहीं। तब देखा जब भैया बहुत सब जनी आई है घूमे, बहुत गर्मी लागत रहा हुआँ, तब वहीं से थोड़ा से हट हम कहे अपने भौजी से चल तोके बदे कूलर लगाए हैं। ये कूलर लगाए हैं, फिर भी अच्छा बा, ठंडा बा। और नटई सूखत, बार बार पियास लागत या। पानी तो नहीं पियाइन भौजी की, चलो तो गोलगप्पा खिया लिया। हाँ, चलो समोसा खियाओ। चल। कहाँ चली? हाँ। चला, चला समोसा खाए खाई काहे के? चला ठीक बा, चली? चल तू ना। बुलाई गाड़ी, चली? दीदी, अरे नहीं मिले, बगलिए गाड़ी पर मिले, बुलावे जरूरत बा। अबे जौन खाना बनल दीदी बनवावत है, का होत है? अरे भौजी, जौन बनल दीदी खाना बनवावत है, ओके पैक करके लेके जाइए घरे। पैक करा बैग में, जा फिर राती सोता, फिर 12 बजे राती उठब तो खाब। ई नाते हम कही थे, जब जाना बंद ना जी, नहीं, जब जाना बंद ना, अब जौन हो गई भाई, रसगुल्ला छानत यहीं, तब हमहू खाई चालू करब। ई नाते हम कही थे, हमार भौजी चोट्टी नहीं, न मार चुराए रही लुगवा। चोट्टी ना। हाँ, नयका वाला जो ले ले। कई लुगा दिहू ननद के देख, भौजाई के। पियासी हो गई इतना। जौन हम ले आए रे बनारसी, हमार के ले रहा, तोहिन तो ललकी। चोराई चोराई ले जाऊ, कुल मार धइलू, वही बतावत यहू। बियाहे में एक साड़ी देत रहे, माई मार कहीं नहीं, हम चार ठे लेब, चार ठे। दू ठे चोराई दे रहे, भाई ऐसा रह गया निकार के कुल दई दिहे। भाई मार लायक तो बटबई की है। हाँ। भौजाई जी, हरक देब ना, तबे तो पाए जाओ। गर्मी आ जात है। देखेंगे, चला तुम। हाय रे गरमिया छोड़ाई दिहे पानी। हमरे हस्बैंड बिगड़ जाते नहीं। चुए मोर जवानी। ए भाई, सुन ले जा, जैसे चुए महुआ राजा, वैसे चुए मोर जवानी। ए गाय दिहिन, देखा। अगर ई गाना हम गाय देई ना, हमार पति देव यूट्यूब बंद कराई दे हमार। अच्छा। हाँ रे जवानी छोड़ा देलस पानी। हाँ। देखिए, मैं बता रही हूँ, क्योंकि मैं भोजपुरी गाना नहीं पसंद करती, सिर्फ हिंदी गाना पसंद करती हूँ। और जो भी डाल देती हूँ, पसंद आता है, वो भी मेरे पति देव ना। चलो, यूट्यूब से हटो। यार, ये वाला गाना अच्छा है। सही बात, सबके साथ अच्छा लगता है।